गेहुआ कैसे कटी? अकेले तो कट ना पाई, 4 बीघा गेहूँ है यार। चली, लड़के आए हैं परदेस से, चली उन्हीं से कही, अब आए के हंसिया लेके कटवाए लिए, हाली हुई जाए। आओ। चली लड़कों से कह दे कि कटवाए ले, जो है, वही बचल है। हैं? कहाँ? अरे गेहुआ चलो भैया कटवाए लो हमार। हम अबहीं तीने दिन भवा शहर से आए हैं, हमें परेशान वरेशान ना करो, तुम जाओ काट लियो। अरे भैया चलो कटवाए लियो, मजदूर नाहीं मिलत है ऐसा ही तो। अतरा तेज घाम में वहाँ करिया हो जावे कि नहीं, तू जाओ। अरे अब तो एक एक दाना खातिर परेशान हो जाओ, खइयो का अगर न कटवाई हो तो? तो कहा तू ना कटबो? देखो जमाना कौन होएगा। ठीक है, जियो। हेरी, केहका हेरी, केहका हेरी, बहुत परेशान होइ गए हम। अब सबके गेहूँ कट गवा है, हमरे गेहूँ बचा है खाली। बहिनी, का? तोहार बप्पा हैं? नहीं। अरे बहिनी, गेहूँ कटवाए गए रहन, कहाँ गए हैं? लिखाए गए हैं। चलो, वो देखी, देखो मजदूर नहीं मिलते हैं। चलिए भैया, वहाँ देखो भुलावन भैया बैठा है, देखिए ये। चलिए भैया, हाँ, भुलावन काका। वाह, भुलावन काका, जय राम। जय राम, जय राम। का हाल चाल है? ठीक है भैया, घाम बहुत तेज है, पर गेहूँ काट के आए ना। ए काका। आए? हमरो गेहुआ काट दे तू। अरे तोरो काट दे भैया, का बा, कै बीघा है, कस का है? अरे काका, हमार गेहुआ तो है, 2 बीघा है गेहुआ, और काटे के रहा, बहुत तगड़ा घाम लागत है, लड़कवे एको सुनती नहीं है। घाम तो भैया बहुत तगड़ा है, यहाँ आए न खोले खाले तो बैठा है। काट देबो? का? गेहुआ। काट देबे हो। तो चलो काट दो। अरे तो ऐसे काट दी, कुछ दाम दुकान तय करी हो कि तो ऐसे बस चल दी? कै रुपया लिया हो? हम भैया 800 रुपया बीघा से नीचे बात नहीं करी। 800 रुपया? आओ, बहुत ज्यादा। आओ, ओके बाद सुनो, औरो व्यवस्था है। और का है? हमार चर चबैना के व्यवस्था अलग है। वो का बा? हमार जो ने दुई पसेरी भेली चाही, पानी पिए, और एक हंडिया चिउरा चाही और दही, ओका बैठ के खाबे हुए गेहूं खेत में झाबब। अरे, तब? और उसके बाद और सुनो, और 11 ठो रुपया दे दो, बीड़ी मंगइबे दुई बंडल, पीबे, तब गेहूं कटे। और उसके बाद संझा जून चले लागब तो चार पैकेट चाय और एक पैकेट नाश्ता, ये सब व्यवस्था चाही। जैसे कोनो हम अपने दामाद बुलाई तो है, हिसाब किताब तो भैया रे, अगर तुम्हें महंगा लागत हो तो दूसरे से कटा लियो, तेरे घामे में यहाँ जीरी, ओके बाद जो ने काका हो, ऐसा है, सुन लो हमरो पहले पूरी बात। जैसे गाँव में रहत हो, कबो तोरो जरूरत लागे तो हमहू कहीं बात सब सही है। कहूँ तू खड़ा हो बात सब सही है, जरूरत लागे। हाँ। जरूरत लागे, ओके बात नहीं है। हाँ। बस ई घमवा में जीवा दिए बहुत जरूरी नहीं है। अरे तो कुछ कम लगाए लियो, पार से ले अभी 400 में हम कटवाएन रहा। चुप रहो। अब नहीं तेज चिल्ला नहीं, तुझसे 800 बताए नहीं, अगवा हम 1200-1200 लिया नहीं। ए काका, पार से लिया नहीं, 400 में कटवाएन रहा, 400 में तुहिन काटे रहा। 400 में तो पार से लिया, महंगाई नहीं रही, अब महंगाई चरम पर ही। अरे तो कितना महंगा आएगा? 400 के 450 हो जाए। जौन पार से लिया 2 रुपया किलो आलू रहा, हाँ। तो अब जीरो लाग गए, 20 रुपया किलो आलू होइगा। ए काका, हम जाए तो दूसरे से कटवा लेबे, तोहार बहुत भाव आवे लाग है। अरे भाई तो अच्छा, अच्छा। काका, हम कटवाए ना पैबे तुसे। अरे भैया, का बताई, दुई छमाही काटही गेहूं और धान। अरे तो कुल हम ही इनसे रहिला, हाँ। 1 रुपया हम कम ना करबे। अरे तो अब 800 रुपया कुल छमैबा का, हम ही से रहिला, हाँ, अब ये मेरे बात तो नहीं है, ओके बाद बैठे तो रही थे। अरे तो बैठे रहा ना, तुमका अपनी बड़ी शरीर लिहा, कुछ और नहीं कह सकती हो, है? और कोई कमोई नहीं दिए थे। हम यहाँ कुदुर बुदुर कही थे, बाकी अपन घरे बैठी थे, वहाँ अच्छा साले भर काम करे। तो काका हम ना कटवाए बे, हम जाए। तब जाओ दूसरे से कटवा लो। हाँ काका, तू ऐसे बैठे रहियो, तब कोई अइबे नहीं करे तोरे लगे। तोरो जरूरत लागी तब बतइबे कबो, का तोहार जरूरत न लागी? उनको जरूरत न लागी, वो तो मजे ही ना लागी। संतोष भैया के लगे, अब उन्हीं लगे हैं, काटत हैं बहुत बढ़िया। भैया जय राम। जय राम भैया। जय राम। का भैया, ये तसला वसला लिहा काहे बैठे हो? गेहूं काटे जाओ थे अपन। गेहूं काटे गए हो? आपन काटे नहीं भैया? हाँ। अरे तो हमरो के वहाँ काटे के रही, किरवा उरवा चढ़ा था। 10 रोज लागी भाई हमें। 10 दिन लागी? हाँ। अरे हमरो काटे के रहा। बाद में राखो। बाद में हम नाही, हाँ भाई, शायद खाली नहीं है। हमार बिल्कुल झुराई बिल्कुल होइगा है। तो कहाँ के लिए झुरा गया है, तो मौका नहीं है शायद नहीं। देख लो। नहीं, खाली है। का कोनो लिखे पढ़े ले रहा तो का? हाँ। तब कै रुपया वैसे लिया तो हो? 1000 रुपया। 1000 रुपया? तो नहीं ठीक रहे। तब तो नहीं ठीक रहे। तो कुछ कम लगाओ, अतना कहाँ तोहार होइगा? कम है। 400 रुपये में पार्सल कटवान ना भुलावन से। तो भुलावने काट दे। देख लो, अगर काट पाओ तो काट दो। छुट्टी नहीं है हमें भाई। नहीं, देख लो, अगर हुए गुंजाइश, बिच्चे में हम आपन रोक के हमार काट दो। अब पानी बरसा बही जाए हमार। अरे तो पनिया हमरो बरसे तो बही जाए तब। तोहार बही जाए, ठीक है। तब जाई? जाओ, का करियो? गोहूँ ना कटाऊ, रहा दियो। अरे नाही, जरूरी रहा, कटवा देतू तो यार। कोई के तोरे अंडर में हुई है, तू ठेकेदार हो। देख लो। तब बताई भाई। पता करे पड़ी। कोई है नहीं तोरे? हमरे ठो तो कोई नहीं है। वो हल हुआ। चलो फिर देखी। चलिए भैया, चंदन बचे हैं, चंदन मालिक हैं पूरे ग्राम सभा का। ओ भैया चंदन जी। जय राम। राम राम राम। अरे भैया, वैसे गेहूं बहुत हमार आएगा है ताव पर। तो हम का करी? अरे तो काटे के रहा, कटवाए देतू। कहिया? अब जहिया खाली हो, कहिया खाली हो। रुको देखी तई। कहाँ देखे जात हो उधर? ई का है? ये शायद बहुत जोर तोर से उछलता है। का? गेहुआ काटे वाला, और का? किताब उताब धरो, हमें बात कही करो, तू पढ़े लागे हो। पढ़े नहीं लागे, देखी थे खाली हन कि नाहीं खाली हन। इमहन का देखे तो खाली? या देखो। हाँ, बेटा, नहीं पढ़े लिखे नहीं हम, 4 तारीख का बुधवान के जाए के है। 6 तारीख का खुरचन खिया। या 5 तारीख का उनके बिलोधे के जाए। सब अंग्रेजी में लिखे हो, नमवा काटे गेहूं, ये सब लिस्ट बनाया हो। हाँ, वो सब लिस्ट हुआ है। ए भैया, सबके लिस्टिया से काट के नमवा हमरो ऊपर कइ दो, हमार नमवा ऊपर लिख लियो। बयाना बट्टा देगा है, वैसे कैसे ऊपर कइ देबे? तो कहिया खाली हो? रुको, देखित है। देख लो, जल्दी बता दो भैया, हमार बिल्कुल झुराएगा है और नहीं एको बूंद जो कहूँ देव बरसाए दिन तो फिर हमारा सब नुकसान हो जाए। 12 तारीख का खाली है। 12 तो जनो कलिहे है। कलिहा कहाँ है 12? अरे 12 मई कहिया बताई थे। 12 मई बहुत दूर हो जाए तो। अच्छा ये बताओ, चलो मान लो मई में काट दो। रुपया उपया तय कर लो, कुछ बट्टा बयाना दे दे तू। दे दियो 1500 बीघा। 1500 रुपये बीघा? सही बताओ तो। सच्ची बताई। झूर झार है 1500? पूरा पास। झूरे झार है, कुछ और तो नहीं देखा है? नहीं, और कुछ नहीं देखा। चलो। बस चबैना देखे रहे, वहाँ का देख पड़ी बस। चबैना में भैया तुम बताए दो का का है तोरे में है ना, मैं 1 किलो शक्कर, 2 किलो चूरा और 2 लीटर दही। कै जने आई हो? अइबा हम 12 जने। हाँ। 12 जने अइबा, हमरा चक्कर आवे लाग। 1-1 किलो 12 जने लेबे। हमरा चक्कर आवे लाग तोहारी 12 किलो सुन के, 12 जने। और 1500-1500 12 जने लेबे। हैं? हाँ। कै? 1500-1500 12 जने लेबे। देखो, देखो, देखो। चलो। चक्कर आवे लाग। ये रुकिए। अतना रुपया सुन के हमरे चक्कर आवे लाग भैया, हम गेहूं ना कटवा देबे। आओ। अब बताओ भैया। अब का बताई? अब बताओ सही ढंग से, हम सुन नहीं पाया। 12 जने अइबा, 1500-1500 लेबे 12 जने। हाँ। और 1-1 किलो चूरा, हाँ। 12 जने, और 1-1 किलो शक्कर। एक काम कर भैया, लिख के एक ठो पर्ची दे दे, हम भुला जाबे, हम घरे हिसाब देख परी हमर। हाँ। ठीक है। सुन लो पहले। कुछ कम लगा लो। 1800 दे दियो और का। 1800 कम होता जाता। कम होता। अरे दादा, अब हम अगले साल से गेहूँ न बोइबे भैया, बहुत परेशान होइ गए। एक तो लड़के हमारे सब परदेस से रहत हैं। हे भैया, सही बताओ ना, लड़कन का हिसाब देबे हम तो बहुत परेशान हो जाबे हम। 1500-1500 रुपया, 4 बीघा है, 15 पूरा लगाओ, 1500-1500 के कितना हो गई? चार जन का देवे तो बस, तो 4 बीघा में 1500-1500 रुपया, 1 बीघा के 1500 लाओ कि एक एक जने 1500 लाओ? एक एक जने 1500 लेबे। तो कई दिन में काट दे? काट दो 3-4 दिन में। तब भैया ये तुमसे मिल तो हमार भले नहीं है, 800 रुपया में बताइस रहा काटे के। अरे दादा, तो तू हमें नहीं डरी हो, तो काहे इतना महंगा है भैया? महंगाई इस समय इतना चलती है। मोटरसाइकिल खरीदन ना, ऊँचे हुआँ अपन थाने पे खड़ी है, वो प्लेट नंबर वही नहीं डलान ना, तब अखन छुड़ावे का तो महंगाई तो करबे करबे। तो मतलब महंगाई सब रुपया हमारे ऊपर सब झोंक दी हो। तो कोई अइबे नहीं के, सब का करी? देखो, मनई पहचाना करो, गाँव टोला में रहत हो, कभो हमहू तोरे कामे आ, कुछ कम पैसा लगा लो, कोनो जरूरत पड़े पे हमहू तोरे कामे आ जाबे। देखो, बहुत उल्टवासी बोलत हो, जान लो, कहियो तुहू अइहो हमरे फंदा में हन, तहिया हमहू ऐसे उल्टवासी बोलब। जहाँ 500 और 700 के काम हुई, तहाँ 1500 बतेबे हमहू, तब दिमाग आई तो खुली। हाँ, तो मोहल्ला में रहेगा तो चलो, चलो, ठीक, ठीक। हिसाब किताब से तो रेट बतावा जात है। बेहोश हो गए होते न, हम डॉक्टर के यहाँ पहुँच गए होते तो 1500-1600 के तो दवाई कह देते। बोवे गेहूं और कहानी इतना बतावा हाँ, है। बोवे के नहीं हम कहन है, काटे के तिरान है। देऊ बरस जी है तो हमार नुकसान हो जाए। देख ले तू का, हम देख ले आगे। तो नुकसान तहार में हमार का जाई? हाँ, तो जो इतना उल्टा सीधा दाम बतावा, 1500-1800 रुपया, तोरो घर में आगे तो बताइबे। तो जान दो। हाँ। बताओ, 1500 रुपया, 1800 रुपया, ऐसे दी तो भुलौनो ही रहा। जाए थे भुलौनो के लगे हम जाए थे, वही बतियाए ले। कम से कम 800 रुपया कटवाए लेबे, चले तो वही लगे हम। चलिए भुलौनो से कटवाइबे। नीक नीक वही बढ़िया बताई है रेट, 800 रुपये, कोई 1000, कोई 1500 रुपये, हमार बेहोशी आई है। चलिए भैया, भुलौने काका हमार ठीक है। जय राम भैया, जय राम। दुई पैसा पावे कोई अपने नहीं के पावे, काहे कोई दूसर ले जाए गए तो। तो भाई, पूछ के गयो रहा कल। तो हाँ, कलिया नहीं, आज सेरवा गए तो। सेरवा गयो रहा। तो गए घमवा लाग रहा भैया, तो ध्यान नहीं। हाँ, तो गए तो घरा पहुड़े रहे, तो हमरे नींद नहीं लाग। तो हम कहें, चली, भुलौने काका से कह दी, अब वही काट दे, दुई पैसा कोई दूसर काहे ले जाए, हमार काके पावे। तो भैया, काका हो, हमार काट दी हो, कहिया काट तो देते न भाई, हाँ। लेकिन यार, का बताई, 3 दिन बाद कुछ जुगाड़ होई। अरे नाही काका, काहे 3 दिन बाद में ना भाई, सुबेरवा कह रहा कि कल ही काट देबे। भैया कहन ना हो, लेकिन आज एक जने फाट पड़े सुबेरवा। हाँ। अब 2 दिन भर बयाना। हाँ। आओ, कैसे बता दी, कोई तो ना। कोई नहीं। अब वो बयाना हमें दे। अच्छा। नगद, नगद। अब भैया नगद ले लो। अब उनके हाँ ही भर लियन। अब जब अनियो तो कुछ वैल्यू होई। अरे चलो ठीक है, तो हर अब हाँ ही भर दियन। जहाँ काल तहाँ एक दिन के और बात है, परसों काट दियो, नरसों काट दियो, 2 दिन के कोनो हमार हाँ, बिगड़ा नहीं जात। ये सब तो सही है, काल लेकिन परसों के ये बतिया और जान लियो। का, का, का? घरा गन हा अंदरवा चाय पिए। केकरे? अरे अपने घरा अंदरवा। अच्छा, अच्छा। तो मलकिन हमरे चाय पिए तो हम तो बताएन बड़ी अच्छी बात कि फलाने भैया आए ना गोहुआ कटवावे। हाँ। खत्ती नु वह पैसा कौड़ी अपन बरबयाना देत रहे। हाँ। तो का कहा थिस रे? हाँ। तो उ कहिस कि कै पर तय करे हो? हाँ। हम कहा 800 बताए। अरे बहुत बढ़िया बताया। हाँ। तो काट दियो परसों, हाँ? तो पहले बतिया सुन लियो, का? जल्दी आओ ना। हाँ। तो भैया नगद दे दी? पहले बतिया सुन लियो। हाँ। तो मेहररुआ हमार तो रेटवा बढ़ गया है। अरे तो कोनो बात नहीं, तोहार जबान हमार जबान बराबर होत है। बतिया सुन लियो। हाँ। तो रेटवा बढ़ गया है। अब भैया वह पैसा में हम ना काट पेबे, रेटवा बढ़ के कटी। कै रुपया होइगा भैया? तो 10-20 रुपया और बढ़ गया वही। नाही, अब रेटवा 1500 है भैया। 1500 रुपया होइगा? हाँ। काका देखो, जबान के तो वैल्यू होत है। अब वैल्यू रहा, लेकिन जब तू चला गयो, जवाब दे दियो मैं कि हम जाए फलाने अरे तो बोलाई। 2 घंटों में काका इतना, अरे तो हाँ। महंगाईवा नहीं है, तो पता कर लो रेट, कोई पता कर लो। काका हो, देखो, वो ऐसा है कि 2 घंटों में है रेटवा दुई गुना होइगा, वाह। हम कही थे तू चला जाओ गौवा में खरीदू किया, अरे अब काका दूसरे के नाहीं जावा चाहे तो कोई चंदने के यहाँ चले जाओ। काका पित्ती पाए जाए। पहले बतिया सुनो। खरेदू के यहाँ चले जाओ, चंदने के यहाँ चले जाओ। चंदन वंदन के नाहीं जाए थे, कभो नाहीं गए। जाओ, पता कर लो, रेट बढ़ गया है। मलकिनिया हमारा आज बताइस हमसे, तब जान पाए हैं। देखो काका, उल्टा सीधा अब रेट ना बताओ, आए रहे दोबारा तोहरे यहाँ तो कुछ अब रेट तो वही रही जौन मार्केट में चलत है। देखो काका, ऐसा कहो तो बयाना बट्टा देउ, कापी में चढ़ाई तोहार। इहो के बयाना बट्टा होत है, कापी में? हाँ, कापी में चढ़ी, फलाना तारीख का सट्टा लिखा जाई। दोबारा लौट के आना, कोई उमरियो के लिहाज करो। 800 रुपये हम सुने, अब सुबेरवा बताइए कि हम भैया रे, ज्यादा कचकच कचकच हम सुना नहीं चाहते। घामे से आए हैं एकदम, हम एकदम घमान, खोपड़िया हमार घूमत ही, गेहूं काट के आए हैं, अब परेशान न करो। अगर तुम्हें कटवावे को है तो बयाना दियो, नहीं तो जाओ भैया, जाओ, जाओ, हमें तो छाहा ले जो यार। 800 रुपये में काट दे तोहार, 800 रुपये हम, मतलब कम नहीं करवाए, 400 रुपये पार्सल। ना हो पाई भैया, जाओ, जाओ भुलावन भैया, जाओ अपने घरे, जाओ। देख लो काका, तोरे जरूरत पड़ी कबो। जाओ भैया, नवा राशि, जाओ भैया, अपने घरे जाओ यार। देख लो काका, भुलावन। अरे जाओ भैया, नवा राशि, अब ना हो पाई। ठीक है भैया। ये कमाए, अब एको नहीं हमार सुनती है कि हमें कटवाए नहीं। बताओ, 800 रुपया, 1200, 1500 रुपया, इनके चलते रहते हैं, उल्टा सीधा रहते हैं, मजदूरी करिए ससुरे। आगे दूसरा आता है। कहाँ गई रे? गेहूं कटवावे घर। तो हम तो अभी परदेस से आवा, हमें घाम लागत। घाम लागत है, मामा दास नहीं कहे। 3 दिन आवा है परदेस से। ए भगवान। दूर दूर ला रुपया भी है बीती। बतावा था 1500 रुपया बीघा काटबे। हाँ तो कटाओ जाओ, हम नहीं दें। अबे किनाए भी मेहमान हो, एक ने बतावत है कि हमें दुई बंडल बीड़ी चाहे, आधा किलो जलेबी चाहे, 1 किलो दही चाहे, 2 किलो चिवड़ा चाहे, तमाम कुल उनके 1000-1500 रुपया तो वहीं बैठ जाई। तो दे दियो, हमने कटैबे ना, पहले बताइ दिया है। तब वहाँ गेहुआ से ज्यादा तो इनके खर्चवे में बैठ जाए, तो गेहुआ मोले ना खरीद खाए ना। हम का करी, 2 दिन अभी परदेस से आवा है कमाई के। जाओ फिर, जाओ, जाओ, सो जाए कर। हाँ, जाई। जाओ, एक एक दाना के हन परेशान हो जी हो, जे कोई ये बेर गेहूं ना कटवाओ। बहुत बहुत सब हमें व्याकुल कर दियो अकेले, मन कहा थे लगाए दे, पीले सब सपार दे। अब अगले साल से हम बोइबे न करब।